हे देवरनिया बाय बड़ी कमजोर, देवरनिया समर नाई निबही, रामदे नाई निबही, गौकिर नाई निबही, कसम से नाई निबही। हे देवरनिया के राज राजा नैहर का तरसना, नैहर का तरसना, नैहर का तरसना। हमसे पहिले जाए के रहे तैयार, हमार तोहर नाई निबही, रामदे नाई निबही, गौकिर नाई निबही, कसम से नाई निबही। काव गाय डारत ही जेठानी जी? बस ऐसे गावत गुनगुनात रहा। हे देवरानी, हम जात हई बजारे ना, जाए कुछ जरूरी चीज हम आपन लावे के है, और ससुर जी का परसी के जतन से खवाए दिहो। बजार जाए का आपका? हाँ, जाए कुछ जरूरी चीज लेके लई आई। बजार तो हमहू जाए के है, हम अपने नैहरे जाए वाली हई। नैहर जाए वाली हो? हाँ, तो जाई हम बजरिया होए आई, तो ना होई तो बिहान चली जाओ। कहिया जात हो अपने नैहरवा? अभी दिन ठिकान कुछ नाई फिक्स है, लेकिन हम जइही वाली हई। अच्छा, अच्छा, तो हम आज होई आई, तो तू जा अपन होई आयो, तू चाहे बिहाने चली जाए बजरिया। काहे आपका आउन देर हो जाएगा? अब होई सकत है कि जाने देर हो जाए, ढेर सामान लेखा कुल बटनवारी बटुरा कई दिन से ले नाई पाई था, तो कुल इकट्ठा भा है। वह बुढ़ऊ खाना दे दिया जतन से। और वैसे भी अजुन आपका वसरी रहल करत है, आपका बनावत रहत है। अब ऐसे का हमार वसरी है, अगर हम देर वर कई देबे तो अपन दई दिहो, एक रोज का बात है। और सुनो, ई तुम कति कुछ लावा खा है, लावा खा तो बताई दे, लई आई बे। नहीं, नहीं, आप जाओ ना, आप जाओ, जौन हमें लिए कोई हम लई लेबे। ठीक है तब। वैसे जहाँ तक होई जल्दी आवे कोशिश करब। ऐसन बोलत ही यहाँ पर तो पूरा बजरिया खरीदे जात ही, जहाँ तक होई जल्दी आई। हे गया गया रे सासू तेरा राज, जमाना आया बहुओं का। हे पहिले सासू सासू करबे, दूजे पैया में धरबे, तीजे यतना मनाए ना मनबू तो डंडा से बात करूंगी। बाप रे बाप, ये तो गनवे सुन के अनके डरा जा सास लोग हो। हे, डंडा से बात करूंगी। गाओ, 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 बच्चा बहुत बढ़िया कढ़ाए रही कुकुई। काहे बंद होई गयो, गाओ ई। का है ना सासू अम्मा, उ गाना रहा। अरे तो हम कहाँ कही था ना, ई गाना रहा। हमहू तो जानी था गाना रहा। तो गाना रहा तो गाओ ई, गाना रहा तो गाई तो जात है। तो गौती हूँ ना। सासू अम्मा वो थोड़े जनता रहे ना, ना जानी तू हंसी मजाक वाला गाना रहा। हलो फरिया ना खा लियो। कितनी होशियार आजकल का पतोह हो, ये देखो सास का कस खड़े खड़े बौरही बनावत ही। आओ फरियन खा लियो। सुनो, सुनो, फरियन खावा खम्मा ना खुश करो। जाओ, हजुन का खाना तू बनाए डारो। बड़को फोन की है, कही है अभी हमें बाजार करत टाइम लागे। ई का सासू अम्मा, हमार वसरी होबो नाय करे, उनका वसरी हुआ। अब कवन मेर का बाजार करत ही, जान पर था पूरा बजरिया खरीद के लाई है, इतने देर में तो हम कुल चीज खरीद ली था। अब वसरी वसरी जाए भाड़ में, कबो कबो तोहरे वसरी में थाम दिए, तू उनके वसरी में थाम दियो। भले वसरी बांधा है दोनों जनी के, एक जनी के संझा, एक जनी के सबेरे, लेकिन कबो का मान ले तू कबो भी नहीं जूनी बेराम हो गया, कोनो बात पर गया तो वो बनाई दी है, और उन्हें कुछ हो जाए तो एक जून तू बनाई दिया करो, तो का करे वसरी बांध गया रहा। देखो, यार, वह मेर का बात कही तू करत हियो। हमार कहन मतलब बा कि जब वो बजारे गई, तो ओका देर होत बा जब, तो जाओ तू ही हजुन एक खाना बनाए डारो। कहियो तुहू आपन सबेरे जुनी कहूँ बिजी रहबू, फंसी रहबू, तो वो बनाई दी, पटाई उठी। अब जब वो फोन करी से कि देर हो जाए सासू अम्मा, तब अब का करी हम? तो तू है, तू ही तो बनाईबू। ठीक, अच्छा, तब जात है बनाई था। हाँ, तो जा सौकेरे बनाए डारो। अभी ओका लेट हो जाए बर बाजार के काई। वैसे भी हम नैहरे जाए वाली है, नीके बनी कर जा, मजा आ जाए। ओ देखो, जात का एको टकवा नाई कहिस कि सासू अम्मा हलो चार फरियन तुहूँ ले लो। और जब गनमा गाही तो हम फुसलाए के कहत रही, "हलो फरियन खाई लो।" बड़ी होशियार हुआ थी आजकल के। गया, गया रे सासू तेरा राज, जमाना आइल बहुओं का। आए काहे नहीं? सासू ससुइये रही है, महतारी नाई हो जाई है। एका जाने रहो। सासू तो सास। जा, बनाओ है जुन खाना। बड़की झारे हरदम रहती है। अरे सासू अम्मा, छोट छोट सामान इतना चीज लेत रहा कि आज देरे होई है। चलो अच्छा, कौनो बात नहीं है। कहाँ तू बर बजारे जाई पावैलू रोज? चली गई तो ठीक है, जाओ हाथ गोड़ धोई लो, अपन खाना वाना डरिया लो, खाओ। और सब है खाइन सासू अम्मा? हाँ, घर में सबका परोस के छोटको खवाई दी है। जाओ तोहरे दुई परानी का धरा है, अपन परोस के खा लो दोनों जने। बताओ, हम इतना दान दहेज लेके उतरी है, लेकिन हमसे सुधे ना बोलती हमार बूढ़ा। और मन से देखो कैसे बोले नहीं, जौन कि उनके नैहरे, उनका बाप महतारी दोनों मरिया हैं, भौजाई के सहारे हैं, और भौजाई कब्बो अनब्बो पूछबो नहीं करत कि नैहरे चली जाए। और हमार महतारी बाप हमें हरदम नैहरे पूछा करत है, जाल करी थे। तो होने पर इनका कदर इतना करेंगी बूढ़ा हमरे। छोटी, दो ठो नेल पेंट लाए, जौन पसंद हो एक ठो तुहू लई हो। हम नेल पेंट के इतना शौकीन है नहीं है, हम लगइबे नहीं करी, केमिकल होत है, खाना खाओ तो अंदर जात है। जा तू अपन सर सामान धरो, अपने हिसाब से जौन उन्हें बर बाजार करे कही बिहान करी है। फ्रिज में दूधो रखा है, बड़े जने के दे दिया जाए, हम जाए थे लेटे अपने कमरा में। जाओ, जाओ, दे देवे। हेलो, हेलो, हाँ बहिनी, हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आई गए नैहर कि ना आई? अरे दीदी, हम आई गए, तुहा बिना सून लागत है। हम तो कही थे आओ देखो ना, ताओ तुहू नैहरे चली आओ, दोनों बहिन इकट्ठे नैहर करा जाई, मजा आई। बक पगली, हम कहाँ आ पाई? काहे दीदी? अब तहार अभी नया नया शादी भा, तू करो नैहर, और हमार शादी भए कम से कम 20-22 साल होइ गए। और देखत ही छोटी जनी हमरे जौन देवरान ही वो पहिले अपने नैहरे जाए तैयार ही, तब ऐसा में अब अच्छा नाहीं लागत है, सासू अम्मा अकेला बनइहैं खइहैं, नाहीं ठीक लागी ना। अब हमरे जिम्मेदारी तोहरे जिम्मेदारी जमीन आसमान का फर्क है बहिनी। हम दीदी कुछ नाहीं जानित, तुहें आज के आज अभी के अभी आउक परी, चाहे जौन हो, संझा भरन तैयारी बनाइ लो, चली आओ। हाँ, तू कब्बो जल्दी नैहरे अउतिउ नाहीं। और वैसे भैया भी बहुत परेशान हैं जानू, कहत हैं कि फोन कर दो दीदी लगे, दीदी चली आओ, ठहर जाए लागे। भैया कहत हैं? तब का? चली आओ, चली आओ ना दीदी, प्लीज प्लीज चली आओ। ये तू आ जाबू तो बहुत अच्छा लागी, हमार मने नाहीं लागत है, घर एकदम सूना सूना लागत है। हाँ, नैहर करे अइबो किहन तो अब तू ही नाहीं हो। अच्छा ठीक है, जब तू इतना परेशान हो तब अब तोहरे जीजा से बात करी, पूछी। हाँ दीदी, बहुत खुश होइ गएन, बहुत मजा आई सही में। चली आओ, बहुत अच्छा लागी जानू। अब पूछ लियो जीजा से और कल भर में चली आओ। हाँ। ठीक है, तहार शादी ब्याह होइ गई, तहार आदत छुटा नाहीं लड़कई वाला ना। काहे मने बहिन का के नाहीं मोहात है, अपना नैहर करे आई सोची तो तुहूँ आई जाओ। अच्छा ठीक है ना, काटो अभी सब्जी बनाई था, तब शाम का तहार जीजा जब अइहैं तब हम पूछ लेबे, और जैसे प्लान होई तब बताई। हाँ लेकिन बात काटे के नाहीं है, चाहे जौन हो। ठीक ठीक, देखी थे कही के। ठीक है, अच्छा दीदी प्रणाम। खुश रहो। लियो ले, अब अपने छोटकी बहिन का हम कैसे समझाई? देवरान चली जाए ओहर नैहर करे, हम चली जाई ओहर नैहर करे, अकेला सासू अम्मा कह के परेशान हो, वैसे नाहीं ठिकात बा, लेकिन अभी हो ठान लिहे नाहीं आउक परी, नाहीं आउक परी। शाम का आवे तो कह के देखी थे का कहत हैं, तनी भर सासू अम्मा से परमिशन ले लिए, ऐसे नाहीं ठिकात है। कौन वाला माला पहन के जाई, हार पहन के जाई कि गले का चेन पहन के जाई कि हई मंगलसूत्र पहन के जाई? देवरानी, तैयारी बनी है? ओ, अच्छा है दीदी, आप आइ गो। हई आवा जा, देखा जा। अच्छा, हमरे यह गहना में से बतावा जा कि कौन सा मंगलसूत्र, हई वाला जो मोती में गुथा है, एका पहन के अबकी जाई कि पतला वाला जो गले का चेन है, एका पहन के जाई? हार तो नाहीं ठिकाई। नाहीं, हार तो नाहीं ठिकाई, काहे से कि पहली बार जब जाओ तो हार वार ठिकात है। अब कई बार आए हो गए हो, तो हम तो ये कही थे कि गले का चेन पहन के जाओ। और काहे मोती वाला मंगलसूत्र बा? मंगलसूत्र भी पहन के जा सकत हो, लेकिन हमेशा कई बार आए गए हो ना, तो गले का चेन ठीक रही। चलो अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, गले का चेन में पहन के चली जाई थे। और सोची तो सोने का कंगन पहनी कि ना पहनी, अब जौन तुम्हें अच्छा लगे अपने हिसाब से पहन लियो कंगन वंगन। वैसे भी अच्छा दीदी, आपका जौन कुल रोल्ड गोल्ड अपने नैहर से पाए रहे हो, वो कुल का डिजाइन अच्छा है। का करो, आपकी गलती नाहीं है, जब महतारी बाप मर गए रहे तो रोल्डे गोल्ड पहना के सब विदा कर दिहन कि नाक पूंछ ना कटे, नहीं ठीक है करिन। वैसे भी आपका कबो जल्दी अपने मायके जाए वाए नाहीं रहत। अरे हाँ, जब माँ बाप होता तो पूछता, भाई भौजाई कितना पूछ पाई है कि नहीं। हम तो बस आजे पैक करके निकल दिए बस शाम तक। अच्छा, का भा आपका मुँह काहे लटक गए? नाहीं, मुँह नाहीं लटका है, कुछ तो नाहीं। ठीक है, तब तू तैयार हो ना, तू तैयार हो जाओ। ठीक है। आए रही सामान ताड़े, ऐसन ऐसन बात बोल दिया ना, अघाय के उठ के चली गई। नहीं तो अभी तक बैठी रहती। नैहर वैहर तो इनका सुतार है ये ना, कुछ पैबन करती। तो का पहिनी है? यह हुए, कितना सुनाई आज हमार देवरानी हमार। जब समझदारी अंदर ना है तो सुनाइबे करिहैं। पता नहीं कैसे केहू का कुल मेटी भोली सुनाए पावत, हमार तो हिम्मत ना होते तरीके से बदतमीजी पनस के उस बात करी। नैहर जाए का हमार प्लान बनत रहा, हमसे पहले निकल गई। वैसे हम ना कब्बो जाए पाई। इहो ना सोची कि जेठानी हो बेचारी कब्बो ना जाती तो लाओ हम रुकी जाइए, चली जाए टहरिया। ऐसा के ऊपर भगवानो खुश रहा ना का करी। गैली बजारे है गोरिया अन्हारे है, हे आशिक पाछाड़े से मारी रही धक्का घूंघट तरे दाबई, गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबई। सासू अम्मा, हे सासू अम्मा। हाँ पतोहिया का? ई सासू अम्मा तू काहे घूंघट काढ़ लिहू? अरे वही नैहर दिनों माई चली आए रही, तो ना काढ़ी तो उहो परपंच करती। भले पतोह वाली दादा होई गई, बकिर तो जौन पुराने जमानों के बुढ़िए रही, उनके आगे अभी घूंघट काढ़े के परत हमरे लोग का। जब सदा काढ़त चली आन, तब कैसे उनके मुंह पर उपराई ली? सही बात है सासू अम्मा। हे सासू अम्मा, हमरे भैया फोन करत हैं बार बार, कहत हैं ना कि आओ घूम जाओ। और छोटकी बहिनियो है शायद नैहर करे आही। अच्छा, जौन बियाहवा रहा पिछले सलिया। हाँ सासू अम्मा, हाँ, वो नहीं आही तो उनहु बार बार फोन करत ही, कहत ही, "आओ दीदी आओ, अच्छा नाहीं लागत है, तू आ जाबू तो बहुत नीक लागी।" तब तू का कहू? सासू अम्मा, हम जवाब दे दिहन, कहन कि नाहीं आ पइबे, और का बोला देवरानी चली गई अपने नैहरे, तो सासू अम्मा हमरे अकेला बनइहैं खइहैं तो तकलीफ होई। काहे जवाब दे दियो? तू कब नैहर जाए लू? वैसे नाहीं हाली जातू तू। जा, जाए खुआ तो तैयारी बनाई लो, जा चली जा टहरी आओ। ठीक है सासू अम्मा, तब ऐसन करबी कि 2-4 दिन रहब, चली अइबे फिर। ठीक है, जितना तहार मन कही उतना रह लिहो। नाहीं सासू अम्मा, आपका तकलीफ होई, हम 2 से 4 दिन रहबे, से ज्यादा नाहीं। काहे से कि आपका आदत आदत छूट गया काम करे के, जेकरे पतोह हतोह आवे नहीं तेकर आदत छूट जात है वैसे। तो ज्यादा दिन नाहीं रह, 3-4 दिन में घूम टहर के मिल मिला के सबसे आई जाबे। अच्छा सुनो, जात तो हियो, तो वैसन करियो, तोहरे नैहरे चौवा चांगर तो है नहीं, तो 2 किलो वही में से घिउ लिहे जाओ अपने भाई कत्ती, और एक डब्बा सिरका लिहे जाओ। सिरका तोहरे भैया का अच्छो लागत है। ठीक है सासू अम्मा, जाओ तो अपन तैयारी वारी बना लो, जाओ, 4 रोज हमार निबह जाए, ऐसन बात ना है। खिचड़ी पिचड़ी पकाए के काट ले, का करेगा। ठीक ठीक सासू अम्मा। हाँ बेचारी वैसे नहीं नैहरे जाए पावत, देखो इजाजत दे दिहन, कितना खुश होई। और वैसे भी दादा हमार दोनों पतोह में से कौनो भी नैहर जावा चाहती तो हम नहीं रोका ओका जाइत। अब आगे देखो नैहर का हाल, नैहर आने के बाद। ए सुनो, उ बड़ी वाली दीदी आई गई, का का बनावत हो खाने में आज? का का बनाए थे खाने में आज? दाल बनाए है, चावल बनाए है, रोटी बनाए है, सब्जी छौंके है। दाल बनाए डारियो? अच्छा तोई बताओ, छोटको नंदिया आई और जब से आई तब से तरुआ भुजुआ हम बनाइत है रोज, वह ऑयली ऑयली तेल मसाला वाला चीज। तो तेल मसाला खात खात हरदम तरुआ भुजुआ वनहू गई कचाए, अपने कही हैं छोटको जनी कि भाभी हो ऐसन करो कि दाल चावल रोटी सब्जी सादा भोजन बनाओ। तो तुहैं तो इतना सोचे चाही कि बड़की दीदी का है तो दाल बनाए दिहू। एक तो बड़की दीदी जल्दी नैहरे ना होती, तुहैं चाहत रहा कि वनहू आही तो कुछ अलग चीज बनाए डरतिउ। तो आखिर हमार कौनो गलती नाहीं है, जब कही है छोटी जनी तो हम बनाए दिहन हुआ है। और सब्जियो कौनो एक मेर नाहीं बनाइत है, हऊ बड़के कराही में मसालेदार सब्जी बनाइत है, हई छोटके कराही में करेला छौंके है। अरे यार, सादा तो सादा, हमें तो यह लागत है तू हमरे छोटकी बहन के कुछ ज्यादा तरफेदारी करेलू, समझू? ऊ जब तक रही तब तक तू रोज पूरी पकौड़ी तरुआ भुजुआ छनन मनन करत रहू, और दीदी कहते तू दाल चढ़ाई दिहू। अब बेचुन बनाए दिहू तो बनाए दिहू, शाम का हम मटर लाई, मटर पनीर बनी। ठीक है। एक कटोरी दही सलाद कुल दे दियो खाना में। जाओ जाओ भाई, देव काहे नहीं। हाँ? सास ससुर हमार मर गए और सास से बढ़ के सास तो हमार पति हैं। हाय देखो छोटी ननद जी, तहार फोटो कितना सुंदर आया रहा। हाँ भाभी, एका तो स्टेटस लगाई दो। जानत हो, अरे तहार गोवा वाला फोटो, जहाँ गोवा में गए रहो हनीमूनवा मनावे अपने हस्बैंड का लेके, ओका एक दिन स्टेटस में लगाई देना, इतना कमेंट आ रहा, इतना लाइक मिला रहा, सब कहा कि अरे ये तो जैसे बिना शादीशुदा कौन लड़की हुआ। क्यों जानी नहीं पाए का? नहीं, क्यों नहीं जान पाए रहे, सब सोचे कौन लड़की लगाई दी। ये वाला तो स्टेटस पे लगा के रहो ना भाभी, लगाई दियो जरूर। हाँ हाँ जरूर लगाई, हम तो लगावा करी था अक्सर तहार। ए बड़ी दीदी। हाँ भैया। आओ चलो ना, चलो हम मार्केट जाइत है, तू और छोटी दोनों जनी चली चलो, और दोनों जनी अपना कत्ती एक एक ठो साड़ी ले लो बढ़िया। तो भैया छोटी के लिए जाओ, छोटी चली जाए अपन ले आवा। काहे दीदी, काहे हम अकेले जाई? चलो तू। हाँ, हम तो यह कही थे चली चलो दोनों जनी और अपन अपन साड़ी वाड़ी ले लो बढ़िया। हाँ भैया, मार्केट तो कइले जरूरी है, काहे से हम कल परसों भरे चली जाब। कल परसों भरे में तो हमहू चली जाब। काहे दीदी, अभी तू रुको, तू जल्दी अउतू नाई। हाँ, हम जाई कल परसों भरे में, तू काहे जाओ, अभी तू रुको, बाद में जाओ। नहीं छोटी, देखो एकदम बिल्कुल समय ना है, हम पहले बता का रहन अपने सासू अम्मा से कि हम आ जाब समय से, कल परसों भरे में हमहू चली जाब, मानो ई। ओह, अच्छा तब ऐसन करो, कल परसों में दोनों जनी साथ में चली था आधे रास्ते तक। चली चलो वही दिन दोनों जनी अपने अपने घरे। तब चलो दोनों जनी फटाक से तैयार हो जाओ, अपने अपने विदाई का साड़ी वाड़ी चलो ले आओ। हम तो कही थे कि बड़ी जनी के रहे दियो, हमरे पास साड़ी है, वह दे दिया भाई, और छोटी जनी जाए अपन बाजार उजार कर लें। तब रहे दो भाभी, तोहरे पास साड़ी है? हमरे पास वैसे दो तीन साड़ी है, तो रहे दो भाभी, वही में से तोहरे में से एक साड़ी हमहू ले लेब, तो कौन जरूरी है, गर्मियों बहुत है, का करे जाई हम? बड़की दीदी लई है तो वही में से हमहू नहीं ले सकी था, हमहू ले लेब। अरे वो कहे के मतलब है छोटी ननद कि दीदी लायक है, तुम्हारे लायक नहीं है। ऐसन कौन बात है कि तहार साड़ी दीदी लायक हो, हमरे लायक नहीं है? दीदी पहन सकत ही तो हम नहीं पहन सकी थे? अरे वो सादा सिंपल पहले के साड़ी हुए और नया लेटेस्ट बढ़िया ट्रेंडिंग वाला साड़ी जाओ लई आओ महंगा, ऐसा कुछ नहीं। ट्रेंडिंग वाला साड़ी, बढ़िया साड़ी, महंगा साड़ी अगर हम लेब तो दीदी ली। हाँ चलो, ट्रेंडिंग साड़ी, बढ़िया साड़ी, अच्छी साड़ी दोनों जनी ले लो, फटाक से आओ। और रही बात, ये कौन बात है कि तहार धरत साड़ी बड़की दीदी लेके चली यहाँ और छोटी वाली कहा तू नया लेके आओ? अरे अच्छा कह दी हम। आओ दीदी। चलो जब इतना जबरदस्ती सब जने करे हो तो चली चली था। हाँ दीदी चलो, तू रहबू तो मजा आई। भाभी तनी जल्दी से पानी लाओ तो, बहुत प्यास लाग है, हमरे लोग थक्का आए हैं। लाओ लाओ जल्दी से सबका पानी पिया दो, सब पियासल है। ठीक ठीक भैया, जाओ तुम थोड़ी देर रेस्ट कर लो, बहुत थक गए। हाँ थोड़े जाओ आराम कर लो। ठीक है, तो सब पानी पी के आराम कर लो, ठीक है, अभी थक आए हो। हाँ हाँ। अपने भाभी से कह दो हमरे रूम में हमार पानी ले आई हैं। ठीक भैया कह दे। दीदी हमरे लोग कपड़ा उपड़ा कुल रख दो वैसे, कल देखा जाए फुर्सत से इत्मीनान से, पानी पी पी चलो सो जाओ जाके 1 घंटा। हाँ थकान तो लगिन गया चलत चलत। भाभी देखो हमरे दोनों बहन सेम सेम साड़ी ली है, डिजाइन एकदम इक्वल है, बस खाली कलर में फर्क है। कितना मजा आई ना भाभी, अब की हमरे दोनों बहन एक मेर के साड़ी पहन के आए नैहर करे, पूरे 5-5 हजार के हो दोनों। भाभी अगर आपको का सेम साड़ी पहने को है, ऐसे सेम साड़ी पसंद हो तो भैया भेज के मंगा लियो, भैया सब और जानत है। नहीं नहीं हमें बिल्कुल नहीं पसंद है सेम साड़ी, और छोटी ननद सेम साड़ी काहे ले लियो? सेम साड़ी ना पहना करो, सेम साड़ी ना हमें पसंद है, अच्छा नहीं लगा। लेकिन एक बात माने वाली है, बड़ी दीदी आपका तो समझदारी देखाओ रहा, छोटी वाली का अभी जल्दी शादी भा है और उनका एक तो उम्र भी कम है आपसे, तो उन्हें अपन ले दे रहा 5000 के साड़ी, आपका कौन जरूरी है 2500 के ले लेती। चाहतू तो आप बड़ी रहू, अपने बुद्धि विवेक का प्रयोग करतू तो 5000 में दुई साड़ी 2500-2500 का पाई जातू और छोटी वाली का महंगा लेवे देतू। भाभी पर का हो जाती, कौन मेर के बात करती, मुझे कुछ समझ में ना आवे। जाए दे छोटी, सुनो ना हो ना तो इहो साड़िया ले लो। और सही बात है, हमार ज्यादा दिन शादी होए खोए है, हमरे कौन। नहीं दीदी तो कोनो बात नहीं, कहूँ तो बूढ़ थोड़ो ना हो गए हो अभी। कहा दो भाभी जस कहा थी, मन का बात हमें तनिको पसंद नहीं आवत। ले लो ना, तोहरे ऊपर बहुत अच्छा लागे। नहीं दीदी, और तोहरे ऊपर ना अच्छा लागे का? तो हमसे कहूँ बेकार ही, तू अपन ले रहो, भैया दिलाए ना जानियो। सुनो, दीदी उदी जाती, अच्छे से विदाई उदाई कर दो। हाँ हाँ ठीक है, हम जाते कुल तैयारी कर ली था, अच्छे से विदाई कर ली था। हाँ तनी जल्दी करो। ठीक ठीक। हऊ जौन पांचों सड़िया है वो बड़ी वाली का हुआ और पैकेट वाला दोनों अपना। और छोटी ननद, आपके बैग में हम अचार रख दिहन है, लिहे जावा जाई, हमरे हाथ का अचार बहुत अच्छा है। हाँ, ये तो बात सही है, भाभी के हाथ का अचार एक बार हम ले गए रहन, हमार सासू माँ खाई, इतना बखानी, सबका बहुत पसंद आ रहा। तो भाभी ऐसन करो ना, अचारवा उठा दीदी दे दो, वैसे भी हमरे के यहाँ के अचार उचार उतना खात नहीं। दीदी हो, अचार तू लिहे जाओ, लिहे जाओ, तुम्हें भाभी दे थी, तू ले जाओ ना, ले जाओ तुम, तोहरे यहाँ सब अब देख लो, अभी तहार नवा नवा शादी भय, तुम्हें अचार उचार कुछ नहीं लेके जाबू, एकदम छुच्छे हाथ जाबू। काहे ऐसन करो, थोड़ा थोड़ा दोनों बहन का दे दियो। तब दोनों जनी भरे तो सोनाई है, थोड़े बनाए पा रहे हैं, अकेला काटे छिलक रहत है, सासु रही छिल काट देत रही तो ढेर बनाए दिया करत रहे। कहन ना आपसे, नहीं सुनात है, दे दो बड़की दीदी। दिहे रहन तो आप कहत रहे कि हाँ सबका नीक लाग रहा, आप कहत हो कि वैसे भी क्यों अचार उचार नहीं खात। ले जा छोटी, ले जा भाभी के हाथ का देख लियो, जौने चीज का अचार कत के दिए थी भाभी। अम्हार है, आम है, नींबू है, कटहल है, लेकिन कुल थोरे थोरे के एक डब्बा नहीं भरे क है। ले जा बहिनी, ले जा, इतने प्यार से भाभी तुहें देथी। तोहार नवा नवा शादी बियाह बा, हमार तोहार कोनो दाज नाई है, हम पुरान चुरान होई है। तुहें एक आध डब्बी डुब्बा लेके उतरे के चाही। यही नाते तो उहे तो हमहू सोची था। जौन तू सोचत हो ना भाभी, उ चीज हम नाई होए देब। कौने चीज के तू भौजाई, कौन मेर तू भौजाई हो? यही एक बहिन हमार बैठी बा, उन्हें नौवे नाई लेथू, हमें दिहे जाथू, दिहे जाथू कुल। तो बहिनी अब झूठ हम का कही, तू इतना बढ़िया बढ़िया सामान लेके आवेलू हमरे लिए, और वो खाली हाथ आवेनी। जैसन जे उतरे तैसन तेकर बिदैयो कइ जात है। अच्छा अब कुल बात छोड़ो, आप ही हमें बताओ कि अपने नैहरे कै बहिनी हो? तीन। तो तीन बहिनी हो ना? हाँ? तहार भाभी, तहार भाभी मने तहार भौजाई, तीनों जनी के साथे तीन मेर करें, तो बताओ तुम्हें कैसे लागी? तीनों जनी के बरोबर दिए लिया जौन आटे जूरे। तब काहे यहाँ अपने घर नाई सोच पावत हो? माना भाभी की महतारी नाई रह गई, हमरे लोग के बाप महतारी नाई रह गए, तो भैये भौजाई सब कुछ रहा था। या तो जिम्मेदारी उठाओ तो अच्छे से सबका एक बराबर जानो, नाई तो चुपाई मार के कुछ केहू देबे लेबे न करो। रहे दो छोटी। का बताई, सुधर ही लांग। काहे रहे दी दीदी? मने तोहरे इतना सीधी नाई होए के चाही। जानो, जब से आए तब से कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हरदम सुनावा करती हो, कुछ एको टोक कहते नाई हो। सस्ती सस्ती पाँच ठो बटनवारी साड़ी तुम्हें दे दी, और हमें बढ़िया फिर वीआईपी साड़ी दो ठो। हमें ई सब नाई बर्दाश्त है। छोड़ो जाए दो, जब बाप महतारी मर जात हैं, तो भाई भौजाई जैसन आने, जैसन करें, तैसे रहे के चाही। अब चाहे ये दुई मेर जाने, चाहे एक मेर जाने, अब ये जान लियो कि आज जब बाप महतारी होता तो ऐसा नाई होए पावत। अब देखो भैयो हैं बेचारू अपन नौकरी चाकरी करत हैं, जौन खर्चा पानी चलावत हैं, वही बल पे हमरे लोग का आन लिए हैं। तो अपने भाई के नाते चुप हो जाओ, अपने भाई के मुँह ताको। और भभियो का हरदम ना डांटो गांसो, नाई तो हमरे लोग के जाए के बाद भैया से कर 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 लड़िहैं, उनका दिमाग खराब करिहैं। हम बहुत दूर तक सोच के, कुल सोच के चुप है कि कम से कम भैया भाभी हम तो निभाए नीक से, हमरे लोग के नाते दोनों जने लड़ाई झगड़ा ना होए पावे, उनके घर परिवार ही नीक से चले। तब ई बताओ दीदी कि ऐसे करिहैं तो अच्छा लागी? हम अचार खटाई रकम रकम के देती तोहरे दाई, कह देती अस नाई बस, तुहें दे ही नाई चाहती, दूसर कोनो भौजाई हो तो लिहाज में डब्बा ला के आधा आधा करे लागत। देखो अब आधा आधा लेके जाबू तबो नाई ठीक है, तार सास भी बाटी नहीं है इतनी, और हमरे सास को कौन, हम तो हेतनो रहे तो लेके चल, जब नहीं हो रही तो कोनो बात नाई है। तुहू समझे कोशिश करो भाभी, समझबो कोनो गलत ना है, बहुत दूर तक वो सोच के ऐसन करत ही। लेकिन तो आज अम्मा जीती ना तो ऐसन नाई करती। तब उहे तो कही था कि महतारी जीती तो का करे, ऐसन होबे करे, तो सबका बराबर जनती। तो अब हमरे सबका मजबूरी है, आन लिया था, हमरे लोग का यह का कम है। कहूँ कहूँ भौजाई इतनी कंटाई नहीं ना कि नंदी वंदी आवे नहीं पावती नैहरे, भाई वाई के रोके रहती, अपने मर्दन का समझाए रहती कि उख मा जाने ना अपने बहिन लोग का। तो हमरे लोग का कैसन नैहर बना है, वह का कम है, कम से कम आनत तो ही। लेकिन दीदी हम ले ना जाबा अचरवा, तुहें ले जाए के पड़ी। ठीक है, मुझसे अच्छा थोड़े थोड़े तो ले लियो ना, हम अकेले ना खाए पाए जब चली जाबे। ठीक है, तो थोड़े के ले लिया। सुनो देखो, हमार बहिन लोग तो चली गई, विदाई कई दिहू, और अपने बहिन लोग के सामने हम तुहें कबो डांट के जलील नाई किहन हा। हमहू मौके के तलाश में रहन कि जब डोले बहिन लोग हमार, तब तुहें हम समझाई। ई बताओ, तू यह खड़ी हो, तोहरे दू ठो लड़की होइ जा, एक ठो लड़का होइ जाए, और पतुआ है आ जा आगे चल के शादी करो, और तोहार दोनों बिटिया आवे और भौजैया ऐसे सथवा करी दोनों के, तो तुहें अच्छा लागी? नहीं। तब काहे भाई नाही कहत हो? अच्छा लागे के चाही, एक ठुक मानी, एक ठुक नाई, एक ठुक दे ले, एक ठुक नाई। अरे माना कि चलो बड़ी दीदी गरीब ही, काहे गरीब ही कि अम्मा बप्पा रहे पहले, उतना अच्छा उनके लोग का कमाई धमाई नाई रहा, तो वही हिसाब से दीदी की शादी कई दिए रहे। और जब हम अच्छे से कमाए धमाए लाग रहे तब छोटकी बहन का शादी किहन तो तनी ओकर अच्छे से कर ले गए, तो अच्छे घर में पड़ गए। तो का अब ऐसे करबू? तू अपने नैहरे जाओ, तहार भौजाई तोहरे साथे ऐसे करी तो तुम्हें अच्छा लागी? हे जी, हमें माफ कर दो, गलती हो गई, वो तो कही तो गलती हो गई। तू अब आगे चल के गलती होबो ना करे हो, जान लिहो। नहीं, कबो नहीं गलती हुई, हम अपने गलती का एहसास हो गया, हम सही कही था, हमें सही बात है, सुनाई करे के चाही। अम्मा बाबूजी नाई है, मर गए, अब जिम्मेदारी तोहरे है। ये तो है ही है। जब कोनो चीज अपने ऊपर कह के सोचबू तो गलत ना ही रही। चलो एक कप चाय बनाई दियो, निकल जाए अपने काम पर। हाँ, चलल जाए, बनाई दी।